चला यार। दिमाग में इतना ज्ञान भरा के चलत हैं तो अड़ाए के आधा इधर उधर छटक जात है। हाँ, तो ठीक है। भैया, अच्छा, नमस्कार। नमस्कार। भाई, झूठ बोलत है यार। हाँ? एकदम मैं झूठ बोलत है। ए, मिढ़ावक, हाँ। चमड़ा ना मिली, उतना का तू जानत हो? हाँ, ना मिली। अरे, मिली कैसे ना भैया, जब तोहरे मौसिया के बैलवा मरा रहा, तो वही चमड़वा से मिढ़ा गा रहा। बहुत बड़ा रहा ना, वही मिढ़ा दिन टापा से। बताओ ले हाल, जब खटिया परा रहत रहे, तब इनका गो हम धोवाई है लालच में यहाँ कि अब के राजा हम बनबै। अरे नौहाई धोवाई, कपड़ा लत्ता सब धोवा के यही लालच में तो हमहू के राजा हम्मे बनई है। अरे यार, वो सब छोड़ो, रात दिन चौका चूल्हा बर्तन झाड़ू पोछा करत हम मर गन कि राजा हम बनबै। और आज देखो, जब राजा के बनावे भवा, तो कहेन कोई बुद्धिमान आदमी है लाओ, राजा वाका बनाई, मने हम लोग पागल वागल हन का? अरे यार, हमसे बड़ा बुद्धिमान क्या है? राजा हमहिन का बनावे के चाहिए वैसे तो। अरे यार, यही में तो गड़बड़ी है। हाँ? बड़ा बुद्धि वाला खेले करो, जब हम गुहई धोयन, हाँ। अब तो काम धंधा में बाधा रहो तभे तो जाएगा रजवा कि ये सारे गुहई धोवे लायक है, नहीं, झाड़ू नहीं। पोछा करे लायक है। नहीं, नहीं, तू सही कहो। हाँ? अब यही से राजा के सोना चांदी तौला जात, लिखा पढ़े काम करा जात, तो क्या जाने राजा बनाई देते हमहिन का। अब हम सोचें साला नजदीकी बनाए रहो, गुह धोई हो तो भैया सोचे कि मने बड़ा ये तो शुभ चिंतक है। ना हुआ तो या काम करो। हाँ? कौनो यार, हम तो सोचे थे बौरहा राजा हेर लइका हो जाए जो। ए, हाँ? बौरहा राजा ना है। हाँ। जौन ढोलपुर गाँव में एक मिला है ना पगलवा, हाँ, हाँ, हाँ। वह एक लायक राजा के सामने खड़िया दो और कह दो राजा इन्हें बनाई दो और पीछे से राजकाज तो हम ही लोग का देखे खाए। बात तो सही कहे यार। चलो अरे बताए, रुको, चलो। रुको यार, बताए। राजा साहब का, का तू पागल वागल समझे हो का? हाँ? मने वो बौरहा आदमी काहे राजा बनावे दी? एक काम करो, हाँ? हमरे एक ठो मौसी लड़का पागल खाना रिटर्न होई का आवे है, वही बनवाई दो। ए, बहुत सही। बहुत सही का? अरे तू जानत हो इनका दिमाग, सोचत है मौसी के लड़का इनके बन जाए, राजकाज ये देखे पड़ रहा, ये ना हो पाई। नहीं, नहीं, नहीं भैया। और राजा कहूँ चूतिया थोड़ी ना है यार। अब भाई सवाल जवाब वहाँ पूछिए तो बौरहा आदमी कोनो जवाब अरे यार, देता है? सवाल भी तो देना है वही यार। तो। तो चलो सवाल देना है तो चलो भैया, कोई जब बुद्धिमान हो तो कहे रहो। अरे वैसे 10 गाँव से टहरत हो। हाँ। चलो। सवेरे संझा या ना चलो। खाना ना पानी, खाली सवेरे यही नहीं, काम है, केशव रे। राजा हेरब, राजा हेरब। केशव रे, हाँ? आगे वाले गाँव चलो, हेर लियो, ओकरे बाद लौट चल पाए। चलो। हाँ यार, अब चलो। संझा हो जाए, जंगलो पार करे खा यार। हाँ। कर लो भैया। हाँ? यार, कुछ जुगाड़ लगाओ यार, कि हम ही तुम्हें राजा बनी कोनो मेरे वक्त यार। हाँ? अब काहे हम हो? हाँ? हम? तुम मंत्री बन जाओ यार। मैं मंत्री पद दिन जाई ना। हाँ, हम मंत्री बन जाई हो। यार। ए, या, हाँ? ऐसे पूछो, ऐसे पूछो। अरे। ए, का करते हो? का करते हो बाबू, साहब निकालते हो? अरे नहीं, वहाँ एक ठो ढेला गिर गया, वही निकाल। अच्छा, अच्छा, अच्छा। निकाल लो, हम तो कहन ना कि यही के अंदर हिल जाओ तो साला धरती चीर के निकाल दे। हाँ, ए, पूछा, पूछा हो। ए, भाई साहब, हाँ? ये बताओ, तोहरे इधर नगर में कोई बहुत बड़ा बुद्धिमान रहा था? बुद्धिमान? हाँ, बुद्धिमान आदमी के तलाश है हमें एक। इधर मने नवा इलाका में है, विदेशी उदेशी हो का भैया? हाँ? नहीं, नहीं, विदेशी ना होई हो। नहीं, वो राजा साहब के गोद होइन, 6 महीना बहरे नहीं निकला ना। अच्छा, अच्छा। तो इधर हमरे इलाका में सबसे पढ़ा लिखा, सबसे समझदार, सबसे होशियार पंडित काका। हैं? ए, पंडित काका। तब कहाँ मिली है भैया? वाह, उधर जाओ, एक ठो बगिया दिखात है आगे। हाँ, हाँ, हाँ। वही बगिया में दुइ चार ठो लत्ता उनके सामने बटोरा हुई है, उन्हें ज्ञान दिया हुई। हाँ? हाँ? हाँ, तेरे के अतरा बड़ा ज्ञानी है कि उनसे सब ज्ञान लेते हैं, किशोर रे? हाँ? अरे यार, हमहिन तो उसे पता नहीं कितना जने ज्ञान लेन के बर्तन चौका कौन मेर किया जाता है, नहीं बताओ। अरे चला यार। दिमाग में मतलब ज्ञान भरा के चलत है तो अड़ाए का आधा इधर उधर छटक जात है। हाँ, तो देखे, भैया, अच्छा, नमस्कार। नमस्कार। ए, निकालो ए, ए, झोला। ए, ए, हाँ? सुनो यार किशोरी, हाँ? अगर अतरा ज्ञानी है, तब तो यार राजा के सिटिया वह ले ली, तो हम तो का करबे? अरे यार, चलो, जो ज्यादा ज्ञानी होते हैं, साला ओकरे अपने दिमाग में गोबर भरा होते हैं। यार, पहले उनका परीक्षा लीन जाए, सवाल पूछा जाए, ऐसे अरे यार, जे ज्ञान लगावत है, उन्हें 420 के बारे में नहीं पता होते ना। अच्छा। अरे कोई ना जगावे, अरे कोई ना जगावे, सोवे भोले बाबा इन्हें कोई ना जगावे। पाए लगी सोवे काका। भोले बाबा इन्हें कोई ना जगावे। राज करो, राज करो। का हाल चेनगे? अरे अब हाल का बताए काका, नुकसान लाग गए, बहुत बड़े नुकसान लाग गए हमारे। कवन नुकसान होइगा भैया? आज फिर 5 चांदी के सिक्का हार गए। 5 चांदी के सिक्का हार गयो? हाँ। ए, तोहे रोका वहे दिन जइहा एक सिक्का हारे रहा कि जुआ खेलब छोड़ देव, लेकिन ना, ना मनबो, तो अब यह हाल होबे करी। तोहार हाल वही गदहवा अस है बिल्कुल। हाँ? गदहवा गत? हाँ। कौने गदहवा गत काका? वो गदहा से कम नाई हो। सुनाओ, एक ठो तुम्हें कहानी सुनाइत है, तब तहारी बुद्धि खुल पाई, अब वस ना खुली। ठीक है काका, सुनाओ तो, एक पनिया पियो तो। ले, पानी पियो, तब ओकरे बाद तुम्हें एक ठो कहानी सुनाइत है। बहुत बढ़िया कहानी है, के जाने तहार बुद्धि खुली जाए वही ओसे। का करी, ये पूरे गांव इलाका का हम जौन है समझाए समझाए हारि गएन, लेकिन कुछ तो सुधरे और कुछ तोहरे अस रहि गया गदहा गदहा। नहीं काका, लेकिन वही दिन जब जीता हम तो सोचा कि दोबारा खेलब तो और जीत लेबे, लेकिन तो हार गए फिर। चूतिया बनाइस, वही लोमड़िया वाला है, कौनो चूतिया बनाइस, वही कहानिया सुनो एक ठो। सुनाओ, सुनाओ काका, सुनाओ, तब्बे कुछ बुद्धि हमार खुली। अपने कुआनो जंगल मा एक ठो रहा बाघ। हाँ। राजा रहा मने, तो अब राजा गए पुरनिया होए, बाघ पुरनिया होइगा। हाँ। तो भाई देखो शिकार उकार कइ नहीं पावे, अब पुरनिया कहाँ से शिकार करे? हाँ, हाँ भाई, पुरनिया होइ गए वो। वह, तो ऊ सोचिस कि अब जब शिकारे न कर पाए तो मर जाब। तो वहके एक ठो मंतरी रही लोमड़ी। लोमड़ी मंतरी का कहेस कि ऐसा है, अब जाओ आज के बाद तू शिकार हमरे लगे खुद लइके अइबो, पकड़ पकड़ लइके आओ अपने बात मा बझाए के, जैसे तुहें कुल बझा लेत हैं गउँवा के लौंडे। हाँ, कि चलो अब जीत जाबो। ऐसा बतावत है काका कि मने आज तू खेल ले तो आज के बाद तुम्हें जरूरत है ना, राजा तू ही रहबो। बस तब यही ऐसे लोमड़ियो खूब चालाक रहे। तब वहका भेजेन तो कहे ठीक है भाई, अब ना जाए लोमड़ी तो नहीं मारी खाइ लें, राजा तो राजा। हाँ भाई, राजा है वो। तो जाए के परा तो लोमड़ी का दिक्कत, तो लोमड़ी चली ही रहे। अब जाते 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 जंगल मा एक ठो गदहा चरत दिखाई पड़ा भाई। हाँ। तोहरे नियस बिल्कुल, नीर फूल तोहरे नियस। अब वो हमरे नियस रहबे करा होई काका, अब का बताई। गदहा देखाए परा, तो गदहा से लोमड़िया कहेस कि चलो तुहें राजा साहेब बलाइन ही। तो गदहा चौंके, कहे ना, हमें राजा साहेब का करे बलाइन है भाई? तो अब वो सोचिस कि वैसे तो ई जाई ना, और जानिस कि गदहा हुए नहीं, लालच देव काम होइ जाए, तो कहे तुहें जौन है राजा साहेब कहिन राजा बनावे के लिए। हाँ। अब राजा होइ गया है पुरनिया, बस चलो तुहें राजा बनाए दिहे। अब गदहा तो गदहा समझी नहीं पाइन सार कि मने गदहा के राजा कोई बनाई। हाँ, हाँ। ये तनियाने कहिन है फुरे, कहे था हो चलो काल से जौन है सिंहासन तोहार। बस ये कहिन चलो चल देहें। चल देहें। जब तू चल देहो खेले, चल देहें तुरंत है। अब पहुँचे हुआँ तो राजा जौन है बाघ सिंहासन पर बैठा रहा है। इन्हें देखे दोरिन से, तो पहिले तो ये देखिन तो सब फिर इनके सिट्टी पिट्टी गुम भा। हाँ भाई, भागा। भागा चाहिन। फिर लोमड़िया कहे, ना, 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 ना। अरे तो उनका ऐसे बातें है, जब गरजे तब। राजा तो राजा, तुहूँ का अब गरजे के परी सीखो, वही चीज समझावत हैं। हाँ, हाँ। अब इन्हें बाघे के किनारे लइ गए, तो बघवा रहा बहुत भूखान। बस भूखान रहा, बस झपटा लप से इनके ऊपर, बस इनका दूनों कान हाथे मा आवा, लप से कट गया। बस जब कनमा कटा, तब बघवा के तनी बुद्धि खुला, बस भाग सर्र से। अब सर्र से भाग भइया तो निकर गया। अब बाघ तो अब खाली काने पाइन। हाँ। फिर रिसियाने बहुत तेज। भूखाने रह गए। कहिन कि जौन है लोमड़ी का कहिन जाओ पकड़ लेके आओ, तब वो कहिस कि मने जौन है अब एक चक्कर लाए न तू ओका मारी नहीं पायो, अब फिर दोबारा जाई। तब कहिन कि मने ना लाइबो तब तुहिन मार खाइ लेब। कान तनी भर खाइन तो क्या जान पड़े। पेटे नहीं भरा हुए उनके। अब ओका भेजिन तो अब लोमड़ी फिर चली, तो सोचिस कि लोमड़ी चालाक होते हैं, जानते हो। हाँ। अब गदहा तो गदहा, इनका खेद के पकड़िस आगे, कहिस कहाँ कहाँ भागत काहे हो, का होइगा? तो ये कहिन है मने हम जौन है मार डारिन होत, अब कहत हो भागत कहाँ हो? तो कहे मार डारिन होत, ए रहि गयो गदहा गदहा, उन्हें गदहा गदहा कहिस। हाँ। कहे रहि गयो गदहा गदहा, अरे वो मारत नाई रहे तुहें, तू समझी नहीं पाए। तो कहे अच्छा हम चूतिया हन जौन समझे नहीं पाएन, समझित है अब्बे मारी खाए गयो के भग बौरा, तुहें मारत नाई रहे। तब कहिन तब कनवा काहे काट लीन, मारत नाई रहे? तो कहे तो कान यही लिए काटिन ही कि मुकुट लगावे मा दिक्कत ना हुए। हाँ। ए बा गदहू हंसे कहिन है, फुरे कहत हो। फिर उन्हें चिकने चुपड़े। तब गदहा तो गदहा तोहरे ने। ए, अब का करें? फिर जौन है, अब ये कहिन चलो तब कौनो बात नहीं है। फिर साथे चल दीन, फिर गए हुआँ पहुँचे, तो अब की जौन है बघवा तनी होशियार रहा। सोचिस कि अब की इनका बढ़िया मजे से दबोच लेबे। हाँ। भाग ना पइहैं, लेकिन अब रहे तनी बूढ़ है तो। हाँ। वह लप से कूद के गदहा के ऊपर बैठ गा। हाँ। वह गदहा के ऊपर बैठा तो गदहवा खाए पिए तंदुरुस्त रहा। हाँ। छटका ऐसे। हाँ। बस छटका, बस भाग, बस बघवा के हाथे मा पूँछ। पूँछ। बस पूँछ उखड़ गई लप से। अब पूँछ उखड़ गई तब वो ये भागे। अब फिर सियानी बघवा। कही लोमड़ी का कि कौन में लेके आवत हो जौन है भाग जाते हर चक्कर, हम भुखाने रह जाते, अब्बे तुम्हें खाए लेब। अब लोमड़िया फिर भाग, कही महाराज जब पकड़ी नहीं पाओ तो हमार क्या गलती है बताओ। हाँ। लेकिन अब राजा तो राजा सुने वाले हैं, कही जाओ तुरंत पकड़ लाओ, नहीं तोहार खैर नहीं है। वहीं साफ कर डालब। फिर भैया भाग, अब बाघ गदहू दौड़ा जाए और लोमड़ी तेज तो दौड़ा थी, दौड़ के उनके आगे लप से आए, रोके, कही कहाँ? कहिन कहाँ? तू तो कहे रहा कि मुकुट पहिरइहैं, राजा बनइहैं, और दादा हमार पुछियो काट लेन, अब्बे कहूँ ना भागे होइत तो अब्बे साफ होइ गन होत, बिल्कुल खतम होइ गन होत। तो फिर दिमाग लगाए, इन्हें चूतिया बनाए, गदहा तो गदहा। हाँ। जान तो पावे नहीं, कहीं ना समझ पायो। ओ, तुहें पुछिया यही लिए तहार उखारिन ही कि तुहें सिंहासन पर बैठे में दिक्कत ना हो। अब पूँछ भाई अड़ जाई, गड़े लागी। कहे पूँछ उखाड़ लेन, अब तो बिना पूँछे क, अब बढ़िया, अब ये गदहाऊ ससुर नाई जान पाइन कि बघवा क तो पुछिया है। लेकिन अब का कही, हाँ। का कही गदहा, गदहा तौ गदहा, जैसे तुहें कुल बुला ले, जैसे गउँवा वाले चूती हुए कि चलो तुहें बे खूब जिताए देब। हाँ, अभी तू नाई समझ पउते बुद्धि से कि अगर ये जीती पउते तो हम्मे काहे बुलौते। बात सही कहत हो काका, लेकिन हैं? का करी, बना देत हैं गदहा। ये ससुरे अगर बड़ा आदमी बनिन पउते जुआ खेल के तो खुदे बनते, तुहें बुलौते? हाँ, सही। तुहें बुलौते मने? हैं? लेकिन नहीं, अब ये जौन है, चल देहिन गदहउ, फिर कहीं फुरे कहत हो। कहीं ओहले मने झूठ बोले थे, बस चल देहिन कि अब तो कानो कटिगा, पूछो कटिगा, अब तो हम ही राजा हैं। हाँ। अब ऐसा, ऐसा बिल्कुल चले हुआ मौत से, अब के ये बिल्कुल बेफिकिर होइ गया। इनका बुद्धि ऐसा घूम गया कि समझेन कि फुरे राजा होइ गए अब तो। अब की बघो रहा चालाक, अब की कहे, "आओ, आओ गदहा, आओ, तुहें जो है मैं नया राजा बने वाले हो, तू छटकत हो, ऐसा भगबो तो कैसे काम चली? आराम से आओ, आओ कहीं गले मिला जाए थोड़ा सा, तू तो नया राजा हो।" बस अब की गले मिला, बस इन्हें पकड़, बस झर्र से चीर दे। हाँ। साफ होइ गया गदहा है वो, राजा बने के चक्कर में खतम भे। अब जब उन्हें चीरिस तो लोमड़ियो दौड़त दौड़त भुखाई गए। तब बुद्धिमान, जानत हो, बुद्धिमान आपन बुद्धि लगाए देने टुप से। तब राजा का कहेस कि जाओ जौन है, थोड़ा सा को नहाए धोए लो कि पहलवै खाए लेबो तुरंत वैसा है। तो इन्हें बात तो सही कहत हो, कहीं गए देखे रखायो, यक्को दाना कहूँ बेतुर ना हो यहर वहर, कहीं कुछ नहीं, मने हमरे होते वो हो जान देखे हमें। हाँ, हाँ। बस जैसे ये गए बघऊ, तैसे ओकर दिमगवा मुड़िया के सब साफ कइके खाई गए। लोमड़िए खाई। अरे निक्का माल सब अंदर। साफ। सब अंदर होइगा। अब ये नहाए धोए जब वहर से आए बघऊ, तब ये कहे ना, "हैं? अरे इसका तो भेजा ही नहीं है, दिमागे सब खतम है, ई हमने अब खाली आँती भोड़ी खाई हो, गोड़े वोड़ हमें खाए के बचा है, ई मुड़वा के मेन माल निकल गया।" तब वो लोमड़िया बहुत चालाक, फिर समझाए कि जानत नाई हो राजा साहेब, जब इनके ससुर के दिमागे होत अगर, तो ये दो चक्कर मारा गेरा साथ तीसरे चक्कर लौट के आउते। काका सही बतायो। दो चक्कर धोखा खाए रहे, तीसरा चक्कर अइहैं। तब बाघो समझे कि हाँ, सही कहत हो, उनहु सार वैसे रहे। हाँ, कहेन कि ठीक है भाई, तो अपन खाए नाती भोड़े, वो बढ़िया खाए पगुराए, तो वही वाली हाल तोहरो है। ई कहानी सुनावे के यही मतलब है कि जब एक चक्कर धोखा खाई गयो, तो दोबारा ना जाओ। हम कहा दोबारा गयो खाई गयो, तब मने तिबारो जाबो, और तिबारा जाबो तब ना बचबो। अब ना जब ये देखो तोरे सामने कान पकड़ ली थे काका, अब दोबारा हम ना जुआ खेले जाबे, ना जाबे अब हम। बस काका बस, अब ई गलती हमसे दोबारा ना होई। हमार संगी साथी केतनो कहिए कि चलो चिनगी, चलो चिनगी, लेकिन हम जुआ खेले अब ना जाओ, पहले बताए देत है। दादा जय राम। दादा जय राम। भैया जय राम। अरे पंडित काका आप ही हो? हाँ, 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 भैया। पंडित काका तो हम ही हुए बाबू। अहो भाग्य, अहो भाग्य जब दर्शन हुआ। अरे। अतना बड़ा बुद्धिमान आदमी का जोन दर्शन होइगा, आज हम लोग धन्य हो गए। ना है, आप बहुत बड़े ज्ञानी हो। ए, का कहत हो? देखो, ऐसा है, ज्ञानी वानी हम नाई हन, बस थोड़ा बहुत बुद्धि ईश्वर दिहा है। लोग कहत हैं कि ज्ञानी हो, लेकिन ऐसा कुछ नहीं, बहुत सामान्य आदमी हैं। हम लोग तो आपके बारे में बहुत सुनेन है। अरे। पूरा इलाका जवार मा, पूरे नगर मा आपका चर्चा है कि आप कितना बुद्धिमान, कोई है ही नहीं। अरे। सही सुने हो, सही सुने हो भैया। हाँ? ये पूरे इलाका मा हमरे पंडित काका से ज्यादा बुद्धिमान, समझदार, पढ़ा लिखा कोई है ही नहीं है। तो महाराज, अरे, अब जान बचाई ले भैया, अब आप जान बचाई सकत हो हमारे लोग के। अरे भैया रुको, सब बात तो सही है, लेकिन ये बताओ कि आप लोग के हो, अपन परिचय तो दीन जाए पहले। अरे काका, हम लोग वक्त के मारा हन, बहुत मुसीबत मा फंस गए हैं, जान लो। हैं? अगर ऐसा है, हम लोग राजा के दरबार मा रहित है, सेवा पानी करित है, और हम लोग हुएँ से आए हैं, लेकिन हम लोग बहुत परेशान हैं, बड़ी मुसीबत आई गई हमरे लोगन के ऊपर। राजा के दरबार मा रहे वालन का कौन मुसीबत भाई? हैं? मार डाला राजा जी, फांसी चढ़ाई दे हैं। मुसीबत तो जनता का है। अरे, जनता पर काल हम लोगन का फांसी चढ़े है। अरे, हाँ, काल हम लोगन का फांसी चढ़े है। बहुत बुरी स्थिति हमार लोग का है। राजा साहब के महल मा एक ठो कुकुर रहा, वो पागल रहा, और हम काट लेहे बा तीनों जने गुस्सान हन, मारी डारेन वोका, राजा साहब अब हमरे लोग के ऊपर गुस्सान है। हैं? अब महाराज, राजा के यहाँ कुकुर बहुत प्रिय है, तो वह हम्मे लोगन सजा दीन ही कि सब कुकुर का गिनती करो, अब कुकुर के सेवा हम करब, कुकुर कोई मार नाहीं सकत है। अरे तो कुकुर का गिनती कीन जाए फिर भाई, वहन कौन दिक्कत? राजमहल मा रहा तो अपन लगाए दो आदमी गिने, क्या दिक्कत है वहन? अरे काका, सुबेरे से संझा तक कुकुरे तो गिनित है, और गिने के बाद में जब संझा के पहुँचित है तो यक्कन झुंडियान बैठा रहत है, बस पता ही नहीं लागत है कौन कुकुर गिनेन और कौन नहीं गिनेन। अरे तो यमहन कौन ऐसा भाई, देखो बड़ी बात है, ऐसा करो, एक ठो रंग ले लो कोनो। हाँ। और जेका गिनो तेकरे ऊपर ऐसे लगा दीन करो। हाँ भाई। वो पता हो जाए कि ये लाल गिना है, बाकी नाहीं गिना है। लो, कइ लो बात, जब हमरे लोगन के पास उतना समय होए तब तो हम लोगन का तो काल फांसी चढ़ जाए है। अरे यार, वो तो कई कई देखा गा काका, या कुकुर का खेदे रहन 2 दिन से, तब जाए रंग लगाए पावा, भाग जात है। अब देखो, हमार लोग के जान आपे बचाए सकत हो, आपे हाथ मा सब कुछ है, कुछ तो दिमाग बतइबे करो। ऐसा है, फिर राजा के एक तो ही मूर्खतापूर्ण कार्य है। कुकुर गिनावे क्या मतलब है भाई? अरे, सेवा करे के तो वैसे सेवा हाँ, करो। वैसे खवाओ पियाओ, कुत्तन के लिए दूध वूध ऐसे रखाए दो। हाँ। अब ये कौन काम है, गिनती करो? मूर्ख राजा का कुछ बुद्धि से जवाब देक पड़ी। 1 मिनट रुको, सोचे दो पहले। हैं? अब बस, बस, बस। आई। एक बहुत सही तरीका है। हाँ, बताओ, बताओ। ऐसा है, राजा साहब से जाओ काल बताए दो सुबह सुबह कि अपने राज्य मा 99,554 कुकुर हैं, गिन लिहन। अरे, ऐसे कैसे गिन लिहो काका? मरवाई डरबे हो। मने और का? गिना कुछ नहीं है भाई, अंदाजे मार दो। राजा का क्या पता कि कितने कुकुर हैं। नहीं, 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 गलत बात है भाई। अबे कहूँ राजा पूरा कुकुर इकट्ठा कर जाए और दो कुकुर ज्यादा चाहे ठहर जाए, तब का करा जाए? ए, बुद्धि लगाओ बुद्धि। मान लो कि राजा गिनवाइन ले, सब कुकुर इकट्ठा कराए ले। हाँ। और मान लो 99,560 कुकुर ठहर गए। हाँ। छह कुकुर फदिलाई गए, हम कहा 54 से 60 ही होई गए। तब कह दिहो कि छह कुकुर ये दूसरे राज्य से अपने राज्य में आई गए है, बस। हाँ? और मान लिया कम होई गया तब? ए, फिर वह चूतिया, फिर वह बुद्धि लगाए दो। मान लो हम कहा कम ठहर गए, तो कह दो कि राजा साहब, अतना कुकुर जौन कम ठहरे, वो दूसरे राज्य में चला गए पूरी खाए। अब बताओ, बात बराबर। अच्छा यार। हाँ? ये तो बड़ा बुद्धिमान निकरा, हमरे सोचो ज्यादा बुद्धिमान है। हाँ यार, ई सवाल का जवाब कोई हाली दे ना पावत। कोई ना दे। चाहे जब परेशान हो ना दे पाओ, लेकिन एक बात है। हाँ? अभी जैसे बहुत सहला सवाल है हमरे हिसाब से, कुछ फराडी वाला पूछा जाए। फंसावो ही ना। हाँ, हाँ। तब बुद्धि नजर आई। हाँ, हाँ। वाह, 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 मान गया। अरे बड़ा अजूबा आदमी है यार। अजूबा? हैं? अरे एक ठे उतना सरल सवाल के जवाब दे दिन बा, अजूबा बतावे लग्यो। हैं? अरे एक से एक अजूबा तो हमरे खानदान में रहे यार। हैं? अरे नहीं जानतो। का हो? बाबा के हमरे इतना बड़ा अंगना रहा। हाँ। इतना बड़ा अंगना रहा ना। हाँ। पूरे राज्य के आदमी एक साथे लेट बैठ जात रहे अंगना में। हाँ? अगर कोई पैदल जाए कोई यह पार से वह पार, मतलब मान लो वह कोना पंगना किया, तब 3 दिन लागत रहा, तब आदमी घोड़ा हाथी से नहीं जात रहे। हाँ? कहो काका, कोनो गलत तो नहीं कहा? हैं? हाँ, हो सकत है भैया, रहा, वो तो हमहू देखा अपने आँखी से, कोनो मन गलत बात कहा तो झूठ। अरे यार, देखेन हो। हाँ, अरे कहते हैं अपने आँखी से देखेन, अब जैसे बड़ा फराड का मरबो। बा, रुको, फंसाई था यार इनको। बा यार, तब तो कवन बात बतावत हव यार। हाँ? हमसे सुनो अजूबा के बात। हमरे नाना खिया एक ठो पेड़ लाग रहा, वो अतना बड़ा रहा, अतना बड़ा रहा कि वह पेड़ के नीचे पूरे नगर के आदमी आए के एक साथन छहात रहे। तब्भो जान लो मनई कम पड़ जात रहे। हाँ? और खटिया डाए पड़ा रहे तब्भो। का हो काका, कुछ गलत तो नहीं कहा? नहीं भैया, गलत नहीं कहे है। एक बार तो जौन है हमहू छहाने नहीं, शायद छोट रहेन तब, हमें लागत है। कितना यार बड़ा होशियार है, चंभक ऊपर चंभकपन देखावत जात है। और दिमाग लगाओ। कुछ लगाओ यार। रुको, रुको, रुको। अरे यार छोड़ो, तू दू जने कौन अजूबा देखेउ, हम देखेन है सबसे बड़ा अजूबा। हमरे मौसिया के इतना बड़ा बैल रहा, इतना बड़ा बैल रहा कि 10-15 लड़िया एक साथन लाद लेके जात रहा। हैं? और वह के पूँछ इतना बड़ा रहा कि लसरक जरूरत नाहीं पड़त रहा, एक साथन 10-15 लड़िया कस जात रहा। हैं? कहो काका, कुछ गलत तो नहीं कहा? तू कल सार लोग बहुत हरामी हो, हमें बौरहा बनावत हव। ऐसा ऐसा भौकाल छोड़े हैं कि काका अब चौंक गए हैं कि जानो देखबे नहीं कि नहीं। रुको पहले, अब हमार देखो तो अब तीनों जन के फाड़ के देखो कैसे। ना, ना, ना। हाँ? तनिको गलत नहीं कहो, बिल्कुल सही बात बोले हो। हाँ? हाँ। बिल्कुल सही? हाँ। कैसे? तब और का? कैसे बोला सही बात बिल्कुल? हाँ। बिल्कुल सही, ऐसे बड़ा अजूबा तो हम देखा जौन कोई न देखे हो। हाँ? हमरे मामा के हाँ। इतना बड़ा ढोल रहा। हाँ। कितना बड़ा ढोल? हाँ। इतना बड़ा ढोल, देखी ना पैबो कितना बड़ा ढोल। हाँ। एक चक्कर बजावे तो पांच राज्य मा मुनादी होइ जात रहा। गम गम बोले बस सबका सुनाई पड़ जात। हाँ। सोचो, कितना दूर आवाज जात रही। ये कौन मेरवक, मने ये कौन मेरवक होइ सकत है भाई? भाई, झूठ बोलत है यार। हाँ? एकदम में झूठ बोलत है। मने ये बताओ, अतरा बड़ा ढोल रखी है कहाँ भाई? हाँ। हैं? हैं? रखे कौन दिक्कत है भाई? तोहरे बाबा के अंगने मा रखा जाता है। हैं, वहीं धरा रहत रहा हो। हैं? तब ये बताओ कि मिढ़ायो कहाँ? मिढ़ायो कहाँ बताओ? ए, मिढ़ावे? हाँ। चमड़ा ना मिली होत त का तू जानत हो? हाँ, ना मिली। अरे मिली कहते ना भैया, जब तोहरे मौसिया के बैलवा मरा रहा तो वही चमड़वा से मिढ़ा गा रहा। बहुत बड़ा रहा ना, वही मिढ़ा दिन टापा से। अरे क्यों काका? हैं? सही यार, सही का कहत है। हाँ? अरे सब काम तो होइ जाई, लेकिन भैया ओके मेखला कहाँ पे लकड़िया हो? हाँ, यह बात ये सही है। बताओ। वो बताई, हाँ। काहे दिक्कत लेत हो, काहे दिक्कत लेत हो? हाँ? इनके नाना के जौन पेड़वा रहा, हाँ। झुरान वही कटा के मेखड़ा बना रहा। जौने के नीचे पूरा राज छहात रहा, वही हो। चला हो, इतनी बताई। हैं? चलो बताई। ए, रुको। हाँ? ऐसा है, हैं? ऐसे बड़ा बुद्धिमान आदमी कोई मिल ना पाई भाई। हाँ, अब इन्हें बताई दिए ना हुए तो कल राजा साहब के घरे आवे सुबह। हाँ, बिल्कुल यार। ए, काका, सुनो, अब जैसे सवाल का जवाब तो भाई सब मिल गया, हम लोग का जौन जरूरत रहा। अरे ठीक है भैया, जौन जान पाएन तौन बताएन। तोहका कुछ पुरस्कार देबे है राजा साहब, तो वह का, राजा साहब। हाँ, हाँ, देहे जरूर, कुछ ना कुछ देहे। आप आओ दरबार मा पहुँचो और राजा जी जौन भेंट देहे कि आप जीवन मा कब्बो सोचबे ना किहो हुए। हाँ भैया, ऐसा है काका, हम लोग झूठ बोलत रहे। हाँ। हम लोग, राजा हम लोगन भेजे ना कि कोनो बुद्धिमान आदमी लेके आओ। हैं? हाँ, वजह से हम लोग बुद्धिमान आदमी हेरित है। तो ये झूठ बोले कि कुकुर उकुर वाला? अरे, सब झूठ रहा। झूठ ही रहा। खाली परीक्षा लेत रहन तहार। परीक्षा। अब आप अगर राजाओं के सवाल के जवाब दे दियो तो भाई राजगद्दी आपै। हाँ, राजा बनाए जा। हाँ, राजा के तलाश है ना। झूठे बोलत हो हमें लगे। अरे नहीं, नहीं, काल अब की सही बताई तो कसम खा कह दी, सही बात है। हाँ। काल पहुँचो तो राज मा। ठीक है, कौनो बात नहीं, दरबार मा तो पहुँची जाए हो चिंगी। हाँ, काका, चिंगी काल साथे चलो। हाँ, चलबे। हाँ, तब आयो जरूर चाचा। बिल्कुल, कोई दिक्कत नहीं, जाओ, जाओ। मेहमानों को प्रणाम। हाँ, चलो, भैया, चलिए यार, लोग, चलो, चलो। काका, हैं? इधर दरबार में आवे कहा थे, राजा बनावे कहा थे आपको? अरे, अब जो थोड़ा बुद्धि, थोड़ा दिमाग है, वही से और का। काका, बुद्धि कमाल है तोहरे, ये पूरे इलाका में तोहरे इतना दिमाग कोई खाए ना है काका। अरे नहीं, बात नहीं है, लेकिन अब जैसे सब ऊपर वाले, यही तो कहते हैं, बुद्धि सीख लेव हमसे। बुद्धि हमेशा काम में आवत है। बुद्धिमान व्यक्ति कब्बो भूखा ना मरी, ओके हर जगह सम्मान है, यही लिए बुद्धिमान बनो, ठीक है? ठीक। अब चलो, अच्छा, चलो, चलो, देखी गाय हाँकी कौनी वर गई। अरे, कहाँ गए रे? हाँ, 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 चलो, चलो, चलो। ओहो, देखाते नहीं कुल हो, कौनी वरिया गई भाई?